नहीं तो सासू जी बनइहैं भोजना, चूल्हा फूकब ना राजा तोहरे अंगना। कहि दा ससुर जी से गैस मंगाई दें, नहीं तो सासू जी बनइहैं भोजना, चूल्हा फूकब ना राजा तोहरे अंगना। चूल्हा फूकब ना राजा तोहरे अंगना। बहुत सही गाना गायू जिज्जी, जब से यह घर में आए हैं चूल्हा फूकत फूकत हमार करेजा एकदम होइ गवा लकड़ी लकड़ी जैसे। अरे तोहरे सब तो आइ गो लकड़ी लावे लागिन ना, ना जब हम आए रहे गोना दउंगा से तो जौन है पत्ती से पकवा देन, पत्ती से झिनकू बप्पा से जाए पत्ती बटोरवाइ लें, वह पत्तिया लइके आवे तब वही से हम खाब बनाई। और वो टिलठवा, टिलठवा जौन निकरे ना कुचवा, ओसे जौन झोंकवाई के पकवावे। अब तो जौन है लकड़ी डंगरी लावे लागिन, सुखवाई के लगाई जात है, अच्छा के बरत तो है। हाँ जिज्जी, बहुत अत्याचार करत हथिन बुढ़िया हमरे पर, न जाने कहिया भगवान बुझिहैं। अरे मोटकी ललकी दखिनहिया, अरे का है गे बूढ़ा, के आवत हऊ हाफत डाफत? अरे ललकी दखिनहिया, जल्दी से हमार ओ गोड़वा सहार, जल्दी से सहार, और ज्यादा पूछताछ ना। अरे राम हो, कुकुरा दौड़त दौड़त एकदम मार डारिस हम्मे। काटिस ना बूढ़ा तुम्हें कुकुरा? हाँ, हाँ, हम्मे काट लिया होता घुघटारो, तो सबका जियरा जुड़ाई गए होते। अरे मोटकी, आ तनी हमार हथवा गोड़वा कांपत बा, सार दे। अरे, जब बूढ़ा कुछ करवावे होई ना, तो हमरा ही हलवाइयन के बिटियन का याद करिए, हमरा ही का है। है ना कि अपने छोटकी पतोहिया जाई करवा ले, जेका इतना मानत, इतना सेवा करत है, लग जाई वही से एकदम सेवा कराई ले। मने का हथवा गोड़वा दबात दबात ना नटइये दबाई दे, टुपुक जाए, हाँ, नहीं तो। अरे हे मोटकी, हमहू कुछ दबाई दे बूढ़ा। हाँ, हाँ, ललका जी, का पूछत हऊ? नटइया दबाई दा बूढ़ा के। देखियो मोटका, देखियो, कैसे घुघटारी हमार मजा लियत बा। देखियो, अब ए हम बोल देबे कुछ तो तोरे सबके बड़ा मरचा लागी कि बुढ़िया बोलत है। का बोलिस दखिनहिया बूढ़ा, हम ना सुनेन। ए हलवाई लोग के बिटिया, तोहरे तीनों जने ना एक्के थाली के चट्टा पट्टा हया। तोहरे सब लोग के ना सुनाई, अब हम बोल देब ना तो तोहरे सब जने के सुनाई जाई। ए बूढ़ा, इतना ज्यादा ना बोला। अब बीपी हाई आपन ना करत, दौड़त के वैसे आए हो। अब जौन के नटई दबावे जरूरत न पड़ी, वैसे टुपुक पड़बू। हाँ, नहीं तो। खाए ना है रे का मोटकी? अरे मोरे मैया, ई बूढ़ा हमार कब से इतना फिकर करे लागिन? बोल रे। अरे सासू अम्मा, हम सबेरवा से खाली एक लोटा चाय और 10 रोटी खाए हैं और कुछ ना खाए है अम्मा। इतना खाए हो तब तोहरे हथवा गोड़वा में जांगर नाई ना मोटका ना, तनी गतका गतका दबावा, हमार हथवा गोड़वा सुरावत हो वैसे जौन खाए के बैठी हो पसारी हो। अच्छा, तब तू बुढ़न जो हमारे इतना फिकर करत रहो, ये जरा करबे सही में, सही में नटइया दबाई देई तोहार हम। मुँहे बनइबे मोटकी कि दबाइबो करबे, हैं? कि ढकेल दे तोका खटिया पर से, हैं? अच्छा बूढ़ा, ई बतावा, हमरे सबन तोहार इतना करी थे, धरी थे, तोहार छोटकी पतोहियो करी इतना तोहार, जेका तू हाथ बैठाए है, हैं? बहुत करी, कुल करी हमारा, जौन तोहरे सबन पटर पटर जबान लड़ावत हो ना, वो सब ना बा ओकरे अंदर, जानियो। ये बूढ़ा जौन हमारे सब बोलिया बोले तोहरे मिर्चा लागत ना, चाहे लतवो मार दे तबो तुहे निक लागी। जौन मुड़े बैठाए हो ना, भोगबू, भोगबू एक दिन। एक घुघटारो, अपन अपन काम करो, ओकरे खिलाफ हम्मे ना भराओ। देखो ओकरे खिलाफ कैसे हम्मे चढ़ावत बाटिन। ये बूढ़ा, जब ऐसन बात बा ना तो कहीं एकदम आजमाए ले तू अपने छोटकी पतोहिया खान, इतना करित धरित है हमरे तीनों मिला, हमरन के ऊपर ना विश्वास बा, जेके ऊपर इतना उतान है होती हूँ ना, एकदम आजमाए के देख ले। एक बार तू आजमाए लो बूढ़ा हमरे कहे पे, देखो तोहरे दुखे सुखे काम आवत हिन कि ना आवत हिन। हाँ बूढ़ा, सही कहा था इन बड़की जिज्जी, एकदम जौन आजमाए के देख रहा रे, जितना तू मानत ही होगा ना, वो तू का एक रत्ती ना मानत, एक रत्ती। ऐसन बात बाय ना हलवाई लोग के नानी लोग, तो हम एकदम अपने छोटकी पतोहिया का आजमाए लेइत है, देख लेहू कितना हमरे दुखे सुखे कामे आई। नेक काम में देरी कैसन बूढ़ा, चला ही लगे आजमाए लो अपने छोटकी पतोहिया, चलो, चलो हलवाई लोग के नानी लोग, चलो। दुलहिन, ये छोटका दुलहिन, ये बुढ़िया थमे और दुलहिन दुलहिन कह के कचुआए रहत, एको दाएं अकेले ना छोड़े। ये तोहरे खातिर समोसवा लइके आए है, ये तीनों मिला बनावत रही ना, हमका गरमा गरमा ले आई। हाँ, हाँ, लाओ, लाओ, गरमा गरमा बना। हाँ, बड़ा अच्छा खुशबू है, तब आवत रहा। अरे मोरे माई, अरे मोरे दादा। हाँ, ई बुढ़िया का होइ गई एक बैग? अरे छोटकी, हमरे जैसे अटैक आइ गए, अटैक बचाइ ले हम्मे, जा रे छोटकी, बचाइ ले हम्मे। का कहे बूढ़ा, तनी फिर से कहा। का कहा तो बूढ़ा, अटैक आइगा, अच्छा भा अटैक आइगा, भगवान करे अटैक आ जाए, मर वर आ जाए, अच्छा है, बचा ले, बचा ले, हमने बचाइबे, हरदम कचुआए रहा दिन। का कहत बाटू, का कहत बाटू छोटका दुलहिन, मने तू हमें इतना मानी था, तू कहत हो मर जा, हम तोहरे खातिर जौन अपने तीनों पतोहियन से लड़ झगड़ जाई था, तू कहत हो मर जा। अरे काहे इतना दिमाग लगावत हो, मर जा, सामने से मर जा। अरे वाह भगवान, कौन दिन लाई दियो, ले जाओ इन्हें, ले जाओ रे, एकदम कचुआई दिए रही बुढ़िया ई। हरदम दुलहिन दुलहिन, इनके वही जरूरत बा, अब यही नाही। अरे ये भतार काटा, तू इतनी चापलूसिन है। अब कहीं मेरे सही में अटैक आइ गए तो ये हमें एक लोटा पानी ना दिए मरत के। देखा कैसे भगवान से कहत बा, भल भइन भगवान। कब्बो ना हम ई सोचे रहेन, ऐसे नीक तो हमार हलवाइयन के बिटिवे हन, कम से कम रूखे सूखे दुखे बीमारी काम तो आवत हिन। एकदम तेज से चिल्लाए के बोल देते, ठिठुर के तीनों मिला कांप जात हिन। का बा बूढ़ा, का बा? बहुत फूलत रहो अपने छोटके पतोहिया के ऊपरा, का बा? वो तुम्हें उठाई ली, ठीक करी दी तुम्हें, जब बहुत फूल के गुब्बारा हुअत रही हो। कुल घमंडवा चूर चूर होई गे बूढ़ा कि नाही, कि अबहीं ना अपने छोटकी पतोहिया के ऊपर कूदबू? बहुत कहत रहू दुखे दुखवा से कामे आयु का, वे खटिया पर से उठित ना तोहर छोटकी पतोहिया। बूढ़ा सुधर जाओ, सुधर। अबहिन बहुत सबेर बाय, मनई पहचानो, मनई के कितने पानी में बाय। देख लियो आज, अगर अरे तू सही में मरे लगबू ना, एक गिलास तुहे पानी ना दे, एक गिलास तो दूर के, एक चम्मच पानी तुहे ना देई। हाँ बूढ़ा, हमरहिन कामे आइब, नीक चाहे बेकार, समझियो? हाँ, सही कहत है तुन्ने तीनों, सही कहत है। जो इमली आए बनरा जोड़े बिटिया, हमरे कबो कामे ना आई, तुन्ने ने हमरे कामे आइबा, हम कुल समझ गए कुल। हमें अपने किहे पे बहुत पछतावा बा मोटकी, ये ललकी दखिनहिया, हमें अपने किहे बहुत पछतावा बा, हम ना ऐसन काम करब कहियो।